अरे बनवारी, कहाँ हो? देखो, हम सफर के तैयार होइ गए, लइ चलो हमें, छोड़ि आओ हमरे नैहरे। अरे बनवारी, देखो हम कैसन देखाइत हन हो सफर भएन तब। अरे बनवारी, कहाँ हो? काहे नहीं आवत हो? भला भए घर में हमरे। अरे का हुआ रे मोटकी, का ते गोहार मचाए है? अरे बनवारी, हम सफर भएन, देखो कैसन देखाइत हन। चलबो नहीं हमरे नैहरे हमें छोड़े? ए मोटकन, एक ठो तू ऐसा मोटके रहिउ, एक तो आउ जैसे धुंधा देखात हू सफर लिए हू तो। अच्छा, हम चाहे जैसन देखाई, ले चलो हमरे नैहरे हमें छोड़ि आओ, हमरे भाई का आज दिन धरे अइहैं। अरे मोटकी, तोरे भाई दिन धरे अइहैं तो हमें तो बतइबे नहीं करिस रे केहू कि आज हमरे सारे दिन धरे आवत हैं। चलो भाई, अपने बिटिया के सभे पूछी दमदा के पूछे वाला है। ए, काहे ऐसन कहत हो बनवारी? हमार माई फोनवा लगा रही तो जनाए नहीं रही कि बाबू तू चला आयो हमरे बहिनी के लइके, और चलबो नहीं का हमरे नैहरे आज? रे मोटकी, तोर माई तोका बोलाई रे, ते जा, हमें तोर माई नाई बोलाई, हम नाई जाबे। तोरे लगे फोन आ रहा, ते जा। हमरे मोबाइल, हमरे लगे फोन लगा के उन्हें नाई जना चाहे कि चला आओ बाबू। अरे बनवारी, चलते नहीं हो का? गुस्सा हो भला भाई? हमार माई जना ही हमरे लगा तो फोन लगा रही, तोरे लगा ना लगाए रही। ते जाते नहीं रे मोटकी, एक दाई तोका कहेन ते जा, ते का हमरे पाछे परी है। तोर माई तोका बोलाई, ते जा, हम नाई जाब, हमरे नाई टाइम है जाए भरी। ठीक है, जितना भाड़ा लागी उतना पैसा दे दो, हम भाड़ा लगा के हम चली जाबे। हम तुहे नाई अगोरब, हम नाई जा पाइब अपने माई के, इतना तू हमें धमकी देत हो जाए खातिर। जाते नहीं रे मोटकी भैंसिया, तोका जाए खातिर हम रोकेन कि ते अपने माई दादा के यहाँ ना जा। अरे मम्मी, कहाँ जात हो, कहाँ जात हो? हमहू ले चलो, हमहू जात तोहरे संगरी। अरे बाबू, हम तोहरे मामा के यहाँ जाइत हऊ, हम बिहाने लौट के आइब। और का करबो एक दिन खातिर जाए के, अपने मामा के बियाह में जाइब एक्के दाई। हाय मम्मी, हम जाबे, हम जाबे, हाँ, हम जाबे, हमें लेके चलो, हम मामा के यहाँ जाबे। सरऊ मारब पैंट में मूत मरबो, ढेर मामा के यहाँ जाए जाए करे तो। अब मामा के यहाँ जका पूछिए ते मामा के यहाँ जाए कि सभे मामा के यहाँ जाए रे सरवा? वैसे ज्यादा बोले भर ना, नहीं तो अक्को इज्जतिया राखब नहीं तोहार। ना जाओ चले वाला है, लेकिन हमरे नैहरे बारे में कुछ कहे भर ना, नहीं तो तोहार अक्को इज्जत राखब नहीं, कुल धुआ धाक पी लेवा। और जानियो, नैहरे हमरे ना जाओ, लेकिन ताना मारो ना। हमार लड़के हो, चाहे मोका लेके जाए, चाहे ना लेके जाए। का करबे रे मोटकी भैंसी, हमार ते का कइ लेबे? बोलब का करबे ते? हमार ससुरार हो, हम चाहे बोली चाहे गरियाई तो का जात है। तोर ससुरार हो तो हमार नैहर हो, पहिले हम आहन तब तोर ससुरार बना है, वैसे पहिले ससुरार नाई बना रहा। तो जवन बोले तवन बोले हमरे नैहरे बारे में, लेकिन आज के बाद कुछ बोले भर ना हमरे नैहरे बारे में। इतना नीक से कही थन चलो, तनी भर चलो, तुहूँ घूम टहर आओ, हमहूँ ले चलो कया, दो चार रात रहा चली आई, लेकिन दहिजरा पूत मर्द हमार नाई मानत है, नाई लेके जात है। अरे बड़की दीदी, कहाँ जात ही हो? और इतना सर सपर के, ये तो जैसे कहूँ बियाहे उआहे में जात ही दादा, इतना सरी सपरी हो। देखियो, देखियो, ललका नजर न लगाई दियो। सर सपर लीलन तो तोहरन कैसे झाड़ झुरा जाला। जैसे कहूँ जालन, जैसे तोहर टोकवा लियो कि कहाँ जात ही बड़की दीदी। अरे बड़की दीदी, जब सपरा तुहाँ देख लियन तब पूछ लियन, हरदम ऐसे थोड़ा ना हम तुमसे पूछत रहन कि कहाँ जात ही बड़की दीदी। अरे का करे पूछत है ललकी, ई लाल मरचा बस, लाल मरचा हुआ, काली मिर्च हुई, काली मिर्चिया कान कैसे हमरे पाले परी गई। काली मिर्चिया भैंसिया जा नैहरे, अब हमरे घरे आई भर ना, जब नैहरे कुछ परी तब सपर के पहिले तैयार होइ जाई। जाब काहे नहीं रे, जब हमार नैहर हो तो नैहरे हम जाब काहे नहीं? ते नहीं जाबे तो कहूँ हमहू अपन नैहरवा छोड़ देब का? जाते नहीं रे मोटकी भैंसिया, तोका के जाए खातिर रोके है, जाते नहीं ते अपने नैहर। का करे तोर माई दादा तोर बियाह कइ देने, जब नैहर में राख लेते, का करे बियाह कइ दिए रहे, जब नैहर में हरदम बोलावे के रहा, तोका हरदम नैहर जाए के रहा। अरे बड़की दीदी, नैहरे का करे जात हो? नैहरे कौनो काम है का? नैहरे तू जात हो? अरे ललकी, आज आवत हमरे भाईवा दिन धरे रे, एस कही था ले चलो हम्मा छोड़ आओ, तो हम्मा लेके नाई जात है का? तो हम्मा नाई बोलाए हैं तो हम नाई जाबे। अरे तो बड़की दीदी, जब भैया नाई बोलाए हैं तो भैया कैसे जाइए? वो साधन कैलो चली जाओ। अरे ललकी, तहूँ वही मेर कहा थे रे, हमार अम्मा फोनवा लगा के हम्मा कहे कि बाबू कह दियो चलाई है संगरी, और बाबू जवन मेर बाबू है कि बाबू जब तक जबनियस कहे ना दो अपने, तब तक बाबू नाई जाइए। तो बड़की दीदी, जब नाई भैया सुने अपने मुँह से, तो भैया कैसे जाइए? दूसरे जब भैया से कहते हैं कि चला बाबू, तो भैया जाबो करते हैं। अरे ना जाना थे ललकी, महतरिया ओकर सेके होई, कैसा लइका नैहरे ओकर जाबे, हरदम महीनों में नैहरे उ जात है। जब नैहरे हमरे काम पड़ता तब नैहरे जाइथन, वैसे हम सर सपर का नैहरवा हरदम जाइथन। जवन कहे तवन कहे, लेकिन हमरे महतारी के बारे में कुछ कहे भर ना मोटकी, नहीं तो हमसे बुरा केहू होई नाई। ऐसन मुँह करब लाल कि तोहार जा लायक नैहरवा चेहरवा रहे नाई जाई। अरे मोटकी दुल्हनिया, ते कहाँ सर सपर के जात है रे, इतना मेकअप कई के? अरे बूढ़ा, हम्मा भाड़ा किराया लाओ, हम जाइथा अपने नैहरे, हमरे भैया का आज आवत हैं दिन धरे। अरे मोटकनो, तब बनवरिया से मांगे चाही, हमसे का मांगत हो? हम कहूँ कमाइत है कि बनवरिया कमात है? अरे जब बूढ़ा तुही कहबू तब तो बनवारी हमें दिहे, कहाँ से हम पाई? हमें बनवारी ना जात, कब से कही था ले चलो हमरे नैहरे छोड़े आओ, तो लेके जाते नहीं छोड़े। काहे न ले जाते बाबू, एक नैहरवा का छोड़े? अरे अम्मा, ई 72 दाई सलियम नैहरे जाथी, एका हम केतना पैसा देई हो? अब फिर जाथी दिन धई जात है, फिर बियाह रही, फिर कही लाओ 10,000 जाए थे बियाहे में। और केतना हम पैसा पाई, जेतना कमाई थे तेतना इही में तो कुल लागत है पैसवा। और केतना पैसा एका हम देई नैहरे जाथी, अब की नैहरे ना जात है। ए बाबू, जब नैहरे काम लागत है तो नैहरे जाही परी हो। सबके बिटिया बहिन तो आवत जाथिन, तोहरो बहिनिया जब कमवा पड़ी तो तोहार बहिनिया ना आई तोहरे घरा? अरे अम्मा, कुल मन ते बढ़ावत है रे, नहीं तो एका हम मोटकी 2 दिन में मार के सुधार देइत। अरे मोटकी पतोहिया, तू टेंशन ना ले रे, अब्बा बनवरिया से पैसा हम मंगा देते तब जाए। तली तनी भर चल खाना वाना बना दे तब जाए। हमार गठिया में पिरात, हम खाना नाई बना पाई थन। अरे अम्मा, दिन के भात है वो भूज उज के खाए लियो। देखत हू मेकअप करे ना, कुल मेकअपवा हमार खराब हो जाई। अब देखत हू उतना जेवर पहिरे हन, और चल पउते नहीं हन तो कैसे हम चली खाना बनावे? अब कुल हमार बेकार नहीं हो जाई सब रल का? इंदर के परी हो का रे मोटकी, तोर कुल मेकअपवा खराब हो जाई। कै लाख के जेवर पहिरे, कैसे पैदलवा नैहरवा जाबे? मोटकवा भैंसिया। नैहरे जाग दाई नाई, मेकअपवा खराब होई कि घमवा लागी, कैसा घमवा में जाबे? और खानवा बनावे दे, मेकअपवा खराब हो जाई। 10 लाख के जेवर पहिरे ही, नाई चल पाई खानवा बनावे के दाई। और नैहरवा जाई तो कैसे पैदल चली मोटकी भैंसिया? अरे बनवारी, तू बहुत बोल गयो, पड़ गई अम्मा, नहीं तो तुहार आज हम एक्को इज्जतिया राखित नाई, नहीं तो जहाँ हो तहाँ चिपाई मार के बैठा रहो। अरे मोटकी दुल्हनिया, ते हमरे बेटवा काहे मेर बोलत हरिये? इतना सही तोका हम कही थे, तोका हम पैसा मंगवा दे चली जाए, तो का ते हमरे बेटवा से हरदम बाजले, तब्बे तो हमार बेटवा तोका पैसवा नहीं दिए चाहला। अरे अम्मा, तुही तो हो यार वार से बझावेलियो, नहीं तो अबलिक हम चली नहीं गए होइत अपने नैहरे। का कहलू खानवा बनाए दे तब जा। देखत हू हम सवर सपर के तैयार हन, जाए वाली हन, तो अब हम्मा तू कहत हू खाना बनाए दे। अच्छा मोटकी ते जा, हमें खानवा बनाए खा ले, चाहे खावा चाहे हमरे उपास हो तब, लेकिन ते जा दादा अपने नैहरे। अच्छा बाबू, पैसवा दे दे मोटकी, मोटकी जाए, घर झंझटवा छूटे, हमरे खाए बनाए लेवे, चाहे दुखे खाब चाहे सुखे खावे, लेकिन एका पठाई दे करे नैहरे। अम्मा, हम मोटकी के 1 रुपया नहीं देब, चाहे मोटकी जाए चाहे ना जाए। तुहरे लगा पैसा हुए तो तू दियो, लेकिन हम मोटकी के पैसा नाई देबे। सुन लियो बनवारी, अगर आज हम नैहरे ना जाए पाए ना, तो नैहरे ना हम जिंदगी में कब्बो देखबो, ना ससुरारी में हम कब्बो जिंदगी में देखबो। हम जहन्नम में चली जाब, लेकिन यह दुनिया में हम रहब नाई। अरे हमार दुल्हनिया, ई कुल करम ना करे रे, हम पैसवा तोका मंगा देथन तो चली जा। दई दे बाबू, काहे ते जिद करे है रे अपने वाले? अब्बा कुल ओर से हाथ धोए बैठबे। नाई देब रे मोटकी, ते जा नैहरे अपने जैसे जाक मना हुआ तैसे, हम तोका पैसा नाई देबे। ठीक है भैया बाबू लोग, हमार वीडियो पसंद ना हो तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन लगा। इतना खराब मेहरारू केहू खोई है, नैहरे ना जाके पावा तो अनठान ठान के बैठा है।